का भैया, हियाँ का करता? का भो, कहाँ तैयार है? कुछ ना, जात रहन बाजार। हाँ। वो सामान लेके रहा, वो साइकिलिया वो पंचर बा, दे देते 50 रुपया, बनवा ली तो का। यार, पैसा कहाँ बा यार? पैसा ना भैया। अरे तो का होई के पैसा, जौन गन्नो ना बेचे रहा 20,000। तो तोरा जौन मेरे पूछता यार, थोड़ बकाया बा यार, बाजार में कुल पैसा बांट देहन यार, समझते ना तू यार, कौनो बात बताओ ता। क्या मतलब गन्ना के ओकर हिसाब तू पूछत हा? पैदल ना जा सकता बाजार यार, तू साइकिल से जाबे यार, समझा यार, भगा हियाँ से बताई, पैसा ना भा, दिमाग है डिस्टर्ब हमारा बताते। साला कहूँ से लावत पैसा पूरे ना पड़ते साला यार, तो चला जात है, जानत होबे कि मैं कुछ खर्च कर देते हैं अलग से। ठीक बा भैया, गुस्सा ना जात है। अच्छा रुका, हियाँ आवा, हियाँ आवा, सुना। का बा? बैठा। भैया समझा करे कि ठीक ना ना, बहुत परेशानी है पैसा कौड़ी के, समझा भैया। कैसो कैसो जौन है सब अटवत बटवत है यार। और उसके है बेइज्जती बा, मांग जात कैसे का करी भैया, वो गन्ना बेचन, वो सब यहाँ वार दे देन भैया, गुस्सा ना भाई ना सोचत नहीं, गुस्सा हाँ, मने में ना कुछ लिया भैया। वो बहुत तकलीफ है, ऐसे गुस्सा निकल गए मैं भैया, नाराज ना हो जा भैया, हाँ? ठीक बा, कोनो बात नहीं। अरे, वो तो हम जानते ही मजबूरी बा। अच्छा भैया, जा, पैदल चला जा भैया। हाँ, ठीक बा। यो दिन कबो बीत गया यार, कबो जा। ठीक। और गएन भैया, खूब खाएन, हाँ, बढ़िया खाएन, मजा आई गया। तिलक में बहुत देखे, राज पेलाई करते हैं यार। तिलकिया में भैया देखा, छेना ओना रहत, बर्फी रहत, बढ़िया टिकिया रहत, चाउमीन सब हम, उहे हमार भैया पसंदीदा भोजन है। वाह, नाश्ता में बढ़िया जाए खाई थी, जानता भैया? ठीक, ठीक। हाँ, बड़ा बड़ा मजा आवत है। बहुत मजा आवत। जहाँ हम सुन ली भैया ना, काम वाम छोड़ के हम चला जाए नेवता खाए। हाँ, और बढ़िया भोजन बनत है, ठीक। नंबर एक के। आज काम हो जाता, थोड़ा समझ पहले। अरे यार, वो देखो भैया होता है। ए रंजीत भैया, नमस्ते भैया। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते भाई। और ठीक बा? अच्छा भैया, ठीक, ठीक। बात भैया, बात। कहो, ये बताओ भैया। देखा, यही सब जमाए रहा थे, कहो। ये दोनों मिला तुम भाई, वहीं बैठा थे। भाई है, और पहले इतना गरीब रहे। हाथ चलाई करता है बाहर, कौन पैसा। कुछ बात जरूर बे भैया, जानता हो, दोनों जने बैठबो बहुत और यार, करत है। मैं मांगत रहे ये सब। हाँ, और अचानक से नहीं जानता है, ये इतना बड़ा यार, मांगत रहे हमसे 100-100, 50-50 लइया है। हाँ, हाँ, उस दिन देखे दे रहे हैं, एक दिन हम देखे नहीं। कल ये सब जौने रौलस जात, हाँ भाई, नहीं एकदम लवर हो जात बा। बात तो सही कहे भैया। जानता है। एकदम हो जाए, जान ले, अब का बताई आपसे। अब बतावा, 4 साल पहले के साइकिल ना रही, साइकिल टूटा ही साइकिल ना रही। हाँ, सही है। हैं? हाँ। लेकिन जौने रौलस चलता है। अब बुलेटिया भैया से दगदगाए के जात रहे, देखे, जरा सिनेमा यार जल जात बा। हाँ, सही कहे। जाने भैया, ये सब करवोस चलत हैं, कार। अरे, करवोस तो चलबे करत भाई। यार, ये सब देख के करे जब सांप लौट जात बा, और का बताई। हाँ, बतिया खैर ठीक कहा था भैया। भैया, आप तो बहुत बुद्धिमान हैं। कौनो यस दिमाग लगौते भैया, जानता है कि दोनों भाई में जानता है, कुछ अलग हो जाते, ऐसे फूट पड़ जात भैया, जाने, मजा आई जात फिर। कल्लू वो दिमाग बा, मास्टर माइंड दिमाग बा। हाँ, वो तो है यही भैया। देख लिया तू। अच्छा। इनका ना हम ऐसी तैसी कहीं बताया। नहीं, ठीक है भैया। ये काम कल से ही चालू। नहीं, ठीक है भैया, बहुत सही। दोनों साथ ना रहने पाओ, किसी कीमत में नहीं रहने पाओ। हाँ, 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 एकदम सही कहा था, ना रहे चाहिए भैया। जाने भैया, हमें तुम्हें कोनो काम तो है ना, कम से कम क्यों घरे बिगाड़ दीन जाए। चला यार, तुरंत सत्यानाश कर दिया बिन के हम। नहीं, ठीक कहा था, चल। बस, के बुलेट जानता है, कबाड़ी में बिकाई चाहिए। बस, कल्लू ही राज खुले ना चाहिए। नहीं, ठीक बा। हमें तोहरे बीच में रहा है। ठीक, ठीक, ठीक। जाने भैया, वो देखो उनके भवा आवत बा, वाह, वाह। हाँ हो। का हो? नमस्कार। अरे, कहाँ अपने भैया के लेके टहरत रहे हो? यहीं बलकवा में गए रहन, थोड़ी काम रहन है। हाँ। बा ना कमो। दोनों भाई जब बुलेट चलत बहुत अच्छा लागत। 50 साल के रिकॉर्ड बना तोड़ दिया। जाने भैया, इनके दोनों भाई के सुलह वजह से आई। हाँ। एकरे दो भाई में सुलह होए, वो आगे न जाए। सही है, सही है। हाँ। कहो कल्लू, ये तुहे ना लाग, जोन बड़े भाई हैं, तो चालाक बहुत ज्यादा बनत है। हाँ, तो है ये भैया, ये तो बतिया सही कहा था। बहुत जगह जमीन लिखाइन हो 3 साल के अंदर ये सब। लिखाए थे ये है भैया। सही है, लेकिन भैया जानता है, इनके बड़के भाई जोन बा, सब अपने नाव लिखाए हैं। ओहो। लेकिन ये समझबे ना करते। को तोहरे ना कुछ नहीं ना। काहे ना भैया, दो तीन जमीन हमें ना लिखाए। रोड वाली जमीनिया जोन अबही लिख गए। ओका तो भैया अपने नाम लिखाए। कल्लू देख्या, यह आज चालाकी परिवार में। हाँ, ये तो सही है सर, सही बात कहा था भैया। लेकिन अब हम बोलब, ते कहीं आग लगावत हा परिवार में। हाँ, ई तो कहबे करे भैया मनई सब। हाँ, हाँ, ठीक कहत हा। लेकिन इनका तो सोचे के चाही, इनहू तो दिमाग बा, हैं? अन्न खात हैं इनहू। का भैया, तोहे सबके लगे बैठी तो ई सब कौन बात करता? हमार भैया हमका बहुत मानत है राजू। अरे भैया, हम तोरे भले के ताईं कहत ही, तू माना चाहे ना माना, उ तोहरे ऊपर बा। ना माना, हम कहत ही माना, तो खुदे सोच ल्या। अच्छा, ई बतावा, गन्नों के पैसो केकरे खतवा में आवत है? वो तो भैया के खतवा में आवत है। बस अब ये जान ले। कल्लू हो, ज्यादा ना बोला, खुदे ये समझ जइहें। नहीं, बात ठीक कहत है जैसे भैया, करत हैं, ये खुदे इनके दिमाग काम करे लागे। अगर अब हम तू बोली, ये कहीं हमका फोड़त है। भड़कावत है। तोहे सबके लगे राजू बैठा बेकार है, कानी का अनशन भूखत है। अनशन? खुदे पता लागे। जाए दे भैया, जाता है। अरे जाए दे, खुदे जब फंसी है। का हो, कहाँ चले? कहूँ ना, यही जात रहन चाय पिए भैया, तो। तुम्हें एक बात बताए थे, शंकर और कल्लू ठीक आदमी ना है, उनके साथे बैठा ना करा, बताए थे। ये हमें आप ना बात पछतावे, जा निकला। ठीक है। कितनी बढ़िया रील बाई ना, देखा? सही है। गजब नाचता है। देखा? वाह भाई वाह। हाँ, देखा? बहुत तगड़ा कलाकार है। भैया, देखा था, 1 लाख एक पे व्यू का बा। वाह भाई। देखा, गजब नाचत है। बहुत बढ़िया। दोनों। का भैया, का हुआ दिखावत? का भैया, का हो? ठीक बा। का हो, कैसे चले? कल ये भैया नहीं रहे, बिगड़ चला गए, देखा? कैसे आज लौटे फिर हियाँ भैया, मैं सबसे लगा। घर बैठे बैठे भैया जो भी आया, एक नहीं चला आए राजू और का। राजू काल तो भड़क के चला गए रहा है। अरे छोड़ा राजू, राजू कहू हमें भैया के बारे में बोलत ना, हमें गुस्सा लाग गया, बहुत मानत हैं यार हमका। एक बात जान ले, तुहें सच भाई जौन है ना, बदियम भीख मांगा थे, जान ले। चुप रहा यार, फालतू बात करत है। अच्छा। फालतू बात न करा, यही गांव का 10 उदाहरण दे, जानता है कितना ये भीख मांगब शुरू करे भाई की वजह से। भाई कितना कलाकार होता है। भैया तो हमरे इतना है ना शायद, अंदाजी का एकदम। कोई बतावा, अब की मिल पे कै टाली गन्ना का तो? का एका कबो तुम्हें बतावत है? राजू, हमें भैया ई छोट मोट बात ना बताओ तुम राजू। अरे राजू, ई छोट मोट बात है। हम कबो राजू पूछबे ना करें, उनसे जाने के कोशिश ना करें, नहीं बतौते तो है राजू। तुम्हें ऐसा बात तुम्हें कबो न बताई है, और चाहे तो अंदाज के देख ले। शाबाश। इन्हें से बेवकूफ बहुत गांव पड़ा है, आपन काम करे, खुदे समझ जाइए। नहीं, ठीक कहा था भैया। हो भैया, ये बताओ, आपकी कै टाली गन्ना गरी अपने? गन्ना? तू यार एका का करता, गन्ना कै टाली गरी बताओ, कहाँ लौटा है तू? अरे पूछते तो है राजू। यार तुम्हें भा का हुआ यार, कबो इस बात तो ना कहा आज तक तू। बताए दे बात का हुई। पूछते तो है राजू, तू काहे सही से बतिया ना करते है सही से हमसे? मतलब यार, जौन चीज जरूरी बा, वो तुम्हें बताओ, सब बात बताओ मैं। का तुम्हें लागत हम घर बार बात कह देहन? अगर हम कहूँ पैसा लगाए हो, कुछ करत हो, तो हमें तो भलक नहीं तो। 4 साल पहले सबने भीख मांगत रहा, आज लाके में पोजीशन के ही, हमसे कहा था, "कै टाली गन्ना बिकी है?" इहो आप बैठे नतिया जौन दुर्गापुर चौराहे बैठा था तू। वहाँ 20 लत्ता वैसा था, तुम्हें भरत था तो कान, कै टाली गन्ना बिकी, का कहाँ भा? तुझे बताए हुआ ना बैठा, लेकिन मानत ना है तू। जा ही हटा, भगा सामने से, मूड डिस्टर्ब कर दिया। एक तो बार ना बतौबा, कोनो बात ना। वैसे बाजार में झंझट में रही है, तू फैला दिया ड्रामा। लड़त तो बहुत जने हैं। हाँ, लड़त बहुत जने हैं भैया, हम वही कोट देब जे हमें खवाई पियाई। बस। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। का भैया, का हो? ठीक बा। केस उदास ऐसे दिखाता है? राजू, तोहे तो सही कहत रहा, कलिया हम गएन, तो उनसे, हाँ, सही। गन्ना के बारे में पूछन राजू, उनसे खूब झगड़ा भया हमार। हाँ। का कहे? देखिया? बताइन ना राजू, एको बात हमका। बहुत सही, बहुत सही। अब पता चली भाई क्या होता है। बहुत जौन बा भरोसा करे रहा तू अपने भैया के ऊपर, भाई देखा? बहुत दगाबाज होता है। जाने भैया, इनका हम पूछें तो कहते हैं, "अरे, तुम्हें सब माने तो फालतू बात करत है, बताओ, हम फालतू बात करते हैं?" आज पता लाए भाई क्या है। सही कहत रहे तो। तब गलत कहत रहे? भैया, कोनो दिमाग लगता है इनसे, कैसे हमारा काम बने? भैया, बताओ इनके ऊपर। बताई तो दिमाग हम, बताते हैं दिमाग, तभी भाई तुम्हारा सही हो जाएगा। दूसर के होत ना तोरी जगह ना, तो गोली से उड़ा दे, जौन काम के है यहाँ। दरअसल भैया जनते ना, ये बहुत सीधा परियार है। हाँ। वही सीधा ही फायदा में उठाए ले, जान ले इतना दिन से। वाह, वाह। ये जान ना पाए खाली बस। हाँ। आवाज देखता हम कैसे बनावा? तो भैया गोली मारे तो हिम्मत ना है ना हमको। तब तू लाइफ में कुछ कह ना सकता, जिंदगी में कुछ नहीं कह पाऊबा। तू हियाँ से उठ के जा, टाइम हमार सबका ना खराब कर। इनके समौरी जितना के धारे रहे जाने भैया, आदमी जौन बा बढ़िया बढ़िया घर वर बनवा लिया, गाड़ी उनके नाव होइ गए बा, सब लइ ले अपने नाव से गाड़ी। और तू जा ऐसे घुमा नहीं पीछे पीछे, जा, जा हियाँ से, जा हियाँ, जा, जा, चला। जाने भैया, अरे एकदम जान ले लोहा गरम बा, एकदम तीर जान ले सही निशाने पे लाग बा। बस, अब काम कर डरावा। कट्टो रखे, आज रखे रे, पहले। आए, ओकर धरे नहीं भैया। बस, भाई, पकड़ा जा। मिल जाए भैया, लेकिन जाने भैया, एका ध्यान रखे कि हम ना फंसी, ना पता चले, हमहूँ बवाल में फंसी जाई। हमरे रिश्तेदार डीआईजी हैं। अच्छा। हाँ। अरे, तब तो ठीक बा भैया। हाँ, कौनो दिक्कत ना है। फिर तो सब संभाल लेंगे। हाँ, हाँ। कौनो दिक्कत ना होए। हाँ, जा। तो ठीक बा, हम अब संझा के लाके देती हैं। तुरंत दीजिए। ठीक। कहो भैया, अब की उ जौन बजरिया वाली जमीन लिखा है, ओके के नाम लिखा है? अरे राजू, का अपने नाव कराएं, तू तो घर है सथवा, एमा कौन पूछे के बात है, हम समझत ना है ना। तुम्हें यार भा का बा यार, ई का चाहत हा तू बतावा? तोहे नाव तीन चार जमीन तोहे नाव कराए। तीन चार जमीन तोहे नाम बा। हाँ, तीन चार हमरे हो यार, का बात बा यार, तू रोडवा जमीन हम करा लेन तो भैया, दोनों नाव कराओ तू भाई। का हो बा तुमका भैया? रोडवा वाली अपने नाम करा ले। भैया बैठा, हमार बात सुना, केहू कहे ना हो भैया, सब कुछ हमार तोहार है, बात समझा, केहू कहे ना भड़काए मावा, ई जमीन तुम्हें चाहिए ना, एक हम चल तुम्हें नाव कहते ही, तब तो खुश हो जाबा, लेकिन के बाद इस बात ना किया। ये तो कहा था करे। भैया, एमा क्यों लड़ावे चाहत बा हमें तुम्हें, और घर तोहार विकास की ओर है, अपने सब भंगी रहन, गांव के देख ना जात बा, कोनो बात ना भैया, क्यों कहे ना आवा। भैया, हमार बात सुना, अपने सब बहुत परेशानी में रहन भैया, कैसो कैसो अपने सब मेहनत के हियाँ लायन, और मेहनत ईमानदारी सब कुछ किहे ही भैया, तू जौन चाह तोहे नाव कह दे भैया, सब तोहरे या भैया, एकदम टेंशन न ले, और क्यों कहे ना आवा, जौन जहाँ जगह का तोहे नाव करबे, लेकिन भैया मन मुटाव वाली बात ना कर, दिल में तकलीफ होत भैया। अब हम मेहनत करते परेशानी उठावते इतना हियाँ तक लाए ना, तू अगर ऐसे बोलबे हमें दुख हो जाए भैया। ये तो कहा थे, अब कह दी चला कह दे करबे ना। और कल ये पूछ लेन गन्ना पैसा कितना रहल तो ओका ना बताया। अरे कल गुस्सा में रहे ना, बातचीत हो गई उससे, तू पूछ ले, हम बाहर कोनो बात ना रही भैया। अरे हटा, तू ऐसे मेर मेर बतिया था जा। इनका भय का बाबू, हे भगवान के यार, हमें परिवार पीछे लाग गए, समझ ना होता है। कहो भैया, चलते बजरिया में यार, सद्भावना के चटो खवा दो, उनका चाट नंबर 1 बनत भैया। अबे तब जल्दी में खवाए रे, हफ्ता बना है तुम्हें। का भैया? नमस्ते, का भैया? आओ, बैठो। का भैया? भैया, आज उनसे फिर हमारे भैया बाता कहानी होई के बा। अब हम एकदम दिमाग में सोच ले कि उनका निपटाए देब, लेकिन भैया कोनो रास्ता है तो कैसे निपटाए, कुछ समझ ना आवत। ओके, व्यवस्था इंतजाम हम 1 मिनट में बताओ। कौन इंतजाम है भैया? ई बात लेकिन हमही तीने जने के बीचे में रहा, केहू जाने के ना चाहिए। नहीं, और के जाने? नहीं, सही है भाई, केहू जाने नहीं पावे, जाने नहीं अभी। हाँ, ले, यही से तार काम होइए, मार जा। देखा भैया, जानता है, हमार धैला और काम होए के बाद एका वापस कह दे, ठीक? हाँ, धैला। लुकवा लगे देखे ना पावे, बस, बस। हो भैया, मान ला मार तो देब, लेकिन ओके बाद ये हम जेल चला जाए राजू। भैया, तो व्यवस्था अरे, हमरे रिश्तेदार आईजी यहाँ है। पुलिस विभाग में। तुम्हें यार चौकी न जाए दे, तू कहत है, तू केवल मारा बस छितरा जाए। देख ले ओके बाद। अरे तू जा मारा। ओके तू टेंशन ना करा, जा, जा उठा, जा, जा टेंशन ना ले तू। बात लेकिन जा, केवल मारा बस। जा। भाई बड़ा दुश्मन कोई होता नहीं। का हो, कहाँ जाता है? का हो, कहाँ से आवत है तू? कहाँ तू यार इसे ड्रिंक करके लौटा, कहाँ आवत है तू, हाँ? बतावा, का हो? कहा बस ये एक के दवाई रही। इनको, इनको बता दी। हेलो। हाँ, बोलो। भैया। हाँ, बोलो, बोलो। हम कहेन भैया के निपटाए देहेन अपने। बहुत अच्छा किया, जा, जो होगा देख लेंगे। तो काव करी हम? कहूँ छिप जा बस एक दिन। हाँ। हाँ, उधर हम काम कर दे रहे हैं। ठीक, ठीक। भैया, हम कहेन राजू, कौनो जुगाड़ लगाओ, तो कहे दिमाग लगा दे, और यहाँ पुलिस रोज छापा मारती है राजू, कहाँ हम लुकाई, कहाँ ले? भैया, हम तो सोचे ना रहेन यार, इतना बड़ा बवाल हो गया। कैसे कोई हमका एमन से बचावा यार। ठीक है। ये लगा दी। काट, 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 काट। उठाओ भैया, देखो, फोन हो गया। अरे, तो फोन आ गई है। काटा यार, छोड़ा। The number you have काट दे। जे अपनी ऐसी तैसी जाए, जौन होए के रहा होई काम, हाँ। जौन हमें सब सोचेन होई के। हाँ, वो तो होई गया भैया, एकदम बात सही किया। अब करे द्या, जौन वो करे यहाँ, वो कहाँ भोगे? जा, जा, भोगे। बिल्कुल, फोन करे, फोन उठाया ना, स्विच ऑफ कर दिया। ठीक। ठीक बा भैया? ठीक, हाँ, ठीक, आप फोन करें तो उठाया ना। ठीक, हम स्विच ऑफ कर देते हैं मोबाइल। ठीक। फोन ना उठावत है उनके यार। लगत है फंसाए दिन का। शायद जान के तो ना चाल खेले मेरे साथे, सब कुछ बर्बाद होइ गया। भैया हमरे हमका रोकत रहे कि उन्हन साथे न रहेगा, उन्हन के उथम पर के हम बहुत गलत काम कर दिए। हे भगवान, ये तो हम अपने भैया के मार के आए ना, अब का होई? तो पुलिस इतना परेशान करे बा, अब कहाँ भागे, हमार जिंदगी नाश हो गया। इतना परेशान तो हम जिंदगी जी न पाओ, कुछ अब हमें सोचे के पड़े। चल ठीक, इतना शंकर भैया के लिए फोन लगाओ, अगर उठाएं तो ठीक है, नहीं तो कर, चलो। उठावत ना है यार। अब इतने चारा है भैया, हमें ना है, भगवान है। भाइयों, ये वीडियो इसलिए बन रहा है कि गांव समाज में ऐसे दो लोग घूमते रहते हैं जो दूसरे का विकास, तरक्की नहीं देख सकते हैं और दोनों भाई में लड़ाई लगा के उसका बिना सत्यानाश किए मानते नहीं हैं। हर गांव में है भैया, इनसे सावधान रहना। किसी कोई भाई के बारे में भड़काए तो आप भड़किए नहीं, आप उसको गौर सोचिए कि क्या कर रहा है, नहीं तो जैसे अंजाम आप देख रहे हैं वीडियो में ऐसे होगा। भैया, अपना परिवार मत बिगाड़ो, किसी कहने मत आओ। बोलो। भाइयों, ईश्वर को जो देना है वो देगा, आप किसी के साथ जबरदस्ती नहीं कर सकते हैं। वीडियो अच्छी लगे तो लाइक, शेयर और कमेंट जरूर करें। धन्यवाद।